पेट जरता है? कितना दिन से भैया? 1 साल से। 1 साल से पेट जरता है, हमें लागत बा लेटरिन के मासे होता का? का करी भैया, भैया कह के गा है, भैंसियन का पानी पियाई दिहा, चली भरी पानी पियाई दी भैंसियन का, पियासी हुइहैं। अरे राम, अब पनियो न भर पाउब, हमका लागत बा। चली यहीं आराम कर दी। चली देखी जौन बा पानी वानी पियाइस कि ना, जौन बा पत्थर चुट्टुआ जौन बा बहुत कामचोर बा। का भा भैया तोहैं? तबीयत तोहैं कहे रहे हम पानी पियावे का है? भैया, पनिया पिया कि नाहीं? पनिया पियावत हैं, तबीयत रात भर नौटंकी देखे आओ करे बा, जून आराम करता है। खटिया जौन बा, पट्टा तूरत है। तबीयतिया ज्यादा खराब बा, पियावत तोहार तबीयतिया ज्यादा खराब बा, पहले घास धरी हम, फिर पानी वानी पियाई तो आई वही लागे। चलते भैया, थोड़ी दवाइया ले एक आध खुराक। हाँ, तो अब रुका रहा, पानी पिया दे तो फिर चलत हई हम। ठीक बा। हाँ, भैंस बहुत पियासी भी है। पिया दे पनिया तो। इतनी गर्मी हुअत भी है। तबीयतिया खराब हो गई, नहीं पिया दी पनिया। ले। इतनी पियासी है भैंस, किंचे देरी में पानी पी ली, सब ठीक है। हाँ भैया, दोपहर से ना पियाए रहन। एक बाल्टी और दिखाई दी हम। दिखाई दे भैया। हाँ। तू तो रात भर नाच देखे है, तुम्हें काम धंधा तो है ना कौनो। पनिया पिया दे भैया, तबीयतिया खराब होइ गए, यही से लेट गए। अब बिना पानी पियाए हम तबीयत तोहार सही करावे ना ले चलब। पनिया पियाई दिया, चला दुई खुराक दवाइया ले दिया। ले। दुई बाल्टी पानी पी लिहिस, और तू कहता है ऐसा ऐसा है। अच्छा रुका तू, हम साइकिलिया लेके आवत हई, पहले तोहार दवाई कराई हम। ठीक बा भैया। हाँ। हाँ, हाँ, हाँ। चल बैठ। साइकिल बैठ। भैया, हम साइकिल बैठ ना पाउब। तू बैठ ना पाउबा? नहीं, पकड़ के बैठाओ। लागत है हमें केहू मोटरसाइकिल मंगावे के पड़े। डॉक्टर किहाँ चलबा तू, तुम्हें लेके चलत हई हम। उनके किहाँ हम ना जाबे। काहे? अरे बहुत तो उठ के बैठ गया हो, बहुत तेज सुई लगावा थे। सुई लगावा थे? हाँ। क्या सुई लगावा थे भैया? और कोई डॉक्टर ना आया है? बंगाली है एक जने। चलो नहीं किहाँ लेके चला। चला। पकड़ा भैया। पकड़ ऊपर है तुम्हें। हाँ। हाँ, उठा। हाँ। चल। तुम्हें इतनी दिक्कत ही है। हाँ। हाँ। तू तो हाथी से बैठ गया है। मजे में। चल। अच्छा भैया, लिया दवाई ले जा, अगर आपका आराम ना हुए तो फिर चला आया, हाँ? परसों का होबे, कल होबे? नहीं, अगर आराम रहे तो परसों चला आया, हाँ। ना आराम रहे तो कल चला आया। चला, ठीक है। ठीक है? ठीक है। ठीक है, जा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कौनो दिक्कत हो बताएं। ठीक, ठीक सर। ठीक है। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और क्या हाल है पुल्लू भाई? पेट जरत है। पेट जरता है? कितना दिन से भैया? 1 साल से। 1 साल से पेट जरता है, हमें लागत बा लेटरिन के मासे होता का? हाँ, वो बगिया में हो लेने। अच्छा, बगिया में होई के आवता। आज कई बार गया? तीन दाईं दवाई मौके पर लाग गया है। मौके पर लाग गया? हाँ। अच्छा। अच्छा, होई के आवत है। अच्छा, लाग गया भाई ना वहाँ? हाँ, भाई, लागे होई के आवत। चला। डॉक्टर साहब। हाँ। उतरा। का होइगा भैया? नहीं, डॉक्टर साहब, नहीं पूछा। का होइगा भैया तुम्हारे? भैया, काम करे गरन खेते में। हाँ। बुखार रख ले बा। अच्छा। मूड़े दर्द बा। अच्छा। पेट पिरात बा। हाँ। हाँ। इतनी तकलीफ है? हाँ भैया। इनके इंजेक्शन लगा दिया साहब। ठीक है, ठीक। बुखार रखे हैं? हाँ। हाँ, डॉक्टर साहब। वकिंग भय रही कि ना इनके? नहीं, चेक तो ना कर रहे। अच्छा, ठीक है, ठीक है। रुका, चेकिंग ये कर ली। ठीक है। देखिए, कई डिग्री है बुखार वाली? देख लिया। इनके तो 102 डिग्री है बुखार। 102? हाँ। हाँ। चला, ठीक है, हम दवाई दे देते हैं इनका। ठीक साहब। हाँ। ठीक है। तो दवाइया समझ लिया आप? हाँ, ठीक है। ये दवाई इनका जो है, दो टंकी के दे देते हैं। ठीक, ठीक। दुइ टंकी ना है? नहीं, दुइ टंकी का। दुइ टंकी का? हाँ। अच्छा। हम ऐसे दवाई दी। अच्छा। हाँ, 24 घंटा के अंदर ठीक होइ जाए। ठीक है। अच्छा। तो हम दुइ टंकी के दे दी थी, दुइ खुराक। ठीक। संझा सवेरे टंकी में डाल के आधी आधी इनके ऊपर छिड़काव करें। ठीक, ठीक, ठीक साहब। हाँ? ठीक साहब। फिर इनका बुखार जो है 24 घंटा के अंदर उतर जाएगा। ठीक, ठीक साहब। ठीक है? ठीक है। और तुम्हारा कौनो तकलीफ तो ना है ना? हमारे डॉक्टर साहब, बवासीर भए है। बवासीर। बवासीर कहा जाती है, बवासीर। अरे वो है साहब। अच्छा, बवासीर भा बा। हाँ, बवासीर भए है। तो कैसे, कौन दिक्कत होत बा बवासीर? बवासीर में साहब जौन है खूनवा गिरत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो हम आपका एक रामबाण दवाई दे देते हैं। ठीक है, दे दिया है ना? साहब। वह तू खाए संझा सवेरे। ठीक, ठीक। आराम हो जाए। ठीक है। तो दे दिया, हमें आराम हो गया। ये दवाइया दे देते हैं। ठीक है। काइट, काइट नाम बा एकर। काइट। हाँ। तो इका संझा सवेरे खाए के खुराक। ठीक, ठीक साहब। एक एक गोली में से निकाल खाया। ठीक है साहब। तोहार जौन है बवासीर ठीक हो जाए 2-3 दिन में। मनो खून गिरब बंद हो जाए साहब, हाँ? एकदम गिरब बंद हो जाए। हाँ, वो है, मुँह चाहत कोनो दिक्कत ना हो। ठीक है? ठीक है साहब। ठीक है, लियो। ठीक है, फिर हम तो जाए? ना, इनका दवाइया समझिया कि ना? नहीं, दवाइया वही समझे ना, भुलाई गए साहब। फिर से समझा दी? ठीक है, फिर से समझाई दिया। देखा? हाँ। हम ही कहें हाँ। कि जौन दुइ टंकी के दवाइया देहे हैं। ठीक है। ना? हाँ। यम्मन से आधी आधी लेके हाँ। एक ठो टंकी में घोल बनाया। ठीक है। और जब ये उठा ना रही है, बस इन मुँहे दे दी। हाँ, तब देखना है ना, हाँ। टंकी में भरे रहे, इनके ऊपर छिड़काव कर। अच्छा, इनके ऊपर उन्होंने पूरा ही दिया। मतलब छिड़काव करे, टंकी वाले जानत है, जैसे खेते होते में छिड़की जाता है। अच्छा, अच्छा। हाँ, वैसे इनके ऊपर छिड़काव करे बढ़िया से। ठीक है साहब। तो इनको जौन है बुखार सही होई जी। मतलब 24 घंटा के अंदर ठीक आ जाए एकदम। अच्छा, अच्छा, मतलब चले लगी एकदम बढ़िया। जैसे पहले एकदम नंगा होके चलत रहे। अच्छा, अच्छा। नंगा रहा, मतलब चंगा होके चलत रहे। अच्छा, अच्छा। वैसे चले लगी। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है फिर ना? ठीक है साहब। ठीक है फिर लिया। पैसवा कितना होइ गया तुम्हारा? पैसवा होइ बा भैया 240 रुपया। 240 रुपया? मन करे कैश दे दिया, नहीं तो ऑनलाइन कर दिया, घर जाके बाद तो नहीं, हम कैश रखे हैं, कैश ले लिया हमसे। अच्छा, अच्छा। इसे वो वाला काम ना रहा, उधार वाला, जिसे तू धंधा करे यहाँ। नहीं, सही बात है, सही बात है। हाँ, पैसवा धरे रही थी ना, यहीं अंदर में धरे रही तो। चला, बढ़िया बात है, दे दिया। ठीक है, 500 का चेंज बा साहब। 500 का चेंज ना है भैया। ठीक है, 200 का ले लिया। हाँ। और 40 रुपया जौन बा, ओका हमारे नाव पे चढ़ाई दे, हैं? चला, ठीक है, कौनो बात ना है। हाँ। ठीक है, इनका लेके जा। हाँ। ज्यादा सीरियस है, इनका दवाई ववाई खिलाओ। अच्छा, अच्छा। ले। ठीक है। दवाइया समझे ना? हाँ, हाँ, दवाइया समझे हैं। ठीक है, ले। ठीक है, चला हो। ले जा। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार भैया, नमस्ते डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। चलिए, अब संझा होइ बा, हमें लागत बा कौनो ग्राहक उराहक आए ना, दुकान उकान करे बंद। तो दोस्तों, आप सभी को हम सब की कॉमेडी वीडियो कैसी लगी? अगर आपको अच्छी लगी हो तो इसे लाइक कीजिएगा, चैनल पर पहली बार आए हो तो सब्सक्राइब कीजिएगा। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much.